न जाने कहाँ चला गएन, पता नहीं, समझ नाहीं आवत हो कहाँ गएन। ए भैया, ए भैया। का भैया? हमरे बाबू के देखला कतौ? हम देखे मंदिर बैठल है कब का। मंदिरे पे? हाँ। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। बाबू हो, अरे ए बाबू, बाबू हो, कनी कहाँ मर गएन, बोलते नहीं है। ए बाबू। जय हो राम बाबा। ए बच्ची, ए बच्ची। हाँ। हमरे बाबू के देखला है? कहाँ है? दिमाग खराब करे, सबेरे से ना मिलत है। कहाँ है? बड़की मंदिरिया पे बैठल है। बड़की मंदिरिया बैठा है। जलत है। बाबू हो, ए बाबू, कनी कहाँ मर गए? अरे बाबू यार। ए बाबू, यहाँ तू क्या करता? चला, चल। अरे का करे, घर दे दे, चला घरे, मकान दे दे, सब कुछ। चला घरे, चला, चला, चला। अरे चला बाबू, तोहर खोजत खोजत अरे तू सबे कहाँ मर जात भैया? अरे रहे तू घरे दुआरे अरे हमार मंदिर अच्छा भैया, रहे। अरे तू कहाँ ले जात भैया? अरे रहे दे, यही पड़ल है बैठा, मंदिरिया तो हो रहा है। ई बतावा, हाँ? तू का करे मंदिरे पे गए? अरे भाई, तोहार शादी ब्याह कर दे, मकान बना दे, तू सबे न सेवा करबा त जाब कहाँ? मंदिरे हमार अच्छा है। अरे बाबू, तू एको दा कहे। अरे कहब तब तोहरे समझ में ना आवत रहा। टाइम से पैसा और राशन हर एक चीज भरा। अरे तो भाई, तोहे बोले के चाहे ना, हम तो अपन देखब कि तोहे सबके कहब कि तू हमें ई दे। नाक कटाई के रख देले। पूरे गांव में हल्ला है कि उनका बाबू भाग चार लड़कियां रहते हुए तू जाता संन्यास लेवे। तो का करी? का करता? अरे मांग के खा नहीं पावत है बेटवा पतोहन से। अरे तो भगवान तो देते हैं ना, वो तो मिलते हो। ई बतावा, तू घरे दुआरे रहता त ऐसे इतना बेइज्जती ना होत ना, मंदिरी बैठे गाँव वाले का कहत हैं? अरे भाई, कौन सा बेइज्जती? वो भगवान का दरबार, सब जाता है दर्शन करने। अच्छा, वो तो बात सही है। ई चीज बतावा, तोरे दिमाग में आल कहाँ से ही? अरे भाई, ये देखो, दिमाग की बात ऐसा नहीं होता है। जो भगवान कहते हैं कि हमारे दरबार पर आ जाओ, हमारा दर्शन करो, तो बिल्कुल वहाँ आनंद था। देखा, उम्र होइ गइल तोहार 70 के। बचल बा थोड़े। हैं? अब घरे दुआरे कटबा कि तू मंदिर पे जाबे? अरे भाई, मंदिर में तो भी भगवान है। अरे भगवान हर एक जगह है, घरे दुआरे मंदिरी सगतरो है। अच्छा भाई, लेकिन तू मंदिरी मत जा, मंदिरी गइले हमनी के बेइज्जती होत है। अच्छी बात है भैया, मत बेइज्जती करावा, ले चला अपने घरे, और का करबा हमसे? हाँ, अब तू घरे से कतौ जिन हिला, तोहाँ का ना मिलत हौ? ई बतावा। हाँ। का ना मिले तो काहे मंदिर गए? देखा बाबू, अब तू जाए जिन कतौ, समझा? कैसे तू चल गए वहाँ? अरे भाई, सबे मकान दे दे, शादी करवा दे, ब्याह कर दे, कम से कम सेवा करत रहे, कम से कम भगवानों के तो दर्शन कर ली, सेवा तो कर ली। बाबू देखा, आखिर में तू सेवा करे जाबा भगवान के, त लड़कियन के सब थू थू थैया करी। चला भैया, ठीक है, अगर आप सबकी इच्छा है तो चलो, हम घरे ही चल रहे हैं। हाँ बाबू, तू घरे बैठ के अपन घरे बैठ के जवन खाए को खा। काहे नमक रोटी मिली, तोहाँ बढ़िया बढ़िया खाना मिली। हाँ, ठीक है भाई, भाई। पाँच जने हमसे है, अगर एक एक कवर दे, पाँच कवर हो जाए, ठीक है। एक एक रोटी दे, पाँच रोटी होई। ठीक है भाई, चलो हम चल रहे हैं। पतोह हईन, मान ला दू ठे न रहिहैं, तीन ठे रहिहैं, तीन ठे न रहिहैं, दू ठे रहिहैं। हाँ, हम वो न रही तो एक ठे रही। रहिबे करिहैं। देखा भाई, हमें शादी ब्याह कर दे, नाती पोता है, अगर हमें पतोह से मतलब ना, नाती पोता खिलाए ले, हम अपने लड़कन से प्यार है, पतोह जो है लड़कन से प्यार है। हमको तो अपने लड़कन सबसे प्यार है ना। देखा बाबू, अब तोहें कतौ जाए के जरूरत नहीं बा। हाँ, घरे बैठ के जवन मिले तवन खा, सुकून के जिंदगी जिया। हाँ, एकदम तोहें कतौ अरे भाई, थोड़ा भगवान के भी दर्शन कर ले। चलो, आप सब कह रहे हैं तो चल रहे हैं भाई हम। हाँ, भगवान के दर्शन करा तू, ठीक बा, हमें कौनो एतराज ना। हाँ। लेकिन सुबेरे जा, संझा के चली बा। अब वहाँ कतौ जाए के जरूरत नहीं। कतौ ना, यहीं बैठा। का पा लागी। सदा सुखी रहा भैया हो। और का, का हाल बा? ठीक है, बचवा कहाँ रहल है? यह बम्बई से अभी आए हैं, हम कहते कक्का से मिले चल के। अच्छा, बहुत अच्छा कैला बचवा। और कैसे रहल है? तू तो अपने बाबू झगड़ा कई के ला बम्बई ना। जाइब नहीं, तीन भाई में हमें रजको जमीन ना देथन। तो कक्का तो देत है ना भाई, तो है रहा बाबू से झगड़ा में। अपने लड़कन के दइहे कि हमें देबे? भाई, वो तो होत लड़कवा है। बाबू बाटन, जवन सारी जमीन दे के, नौकरी चाकरी दे के, एकरे बाद संन्यासो ले लेतन, बेटवा पतोह तकलीफ ना हो। हो कक्का, तू संन्यास लेता है? का कर बचवा हो? काहे के संन्यास ले कक्का, तोरे वजह से हम आए इतना दूर से। अरे ठीक है भाई, तो कम से कम भगवान का दर्शन तो कर लेने दो। हाँ, तो बोल बम में सब तो दर्शन करते हो। हाँ, हाँ, जरूर करत हो भाई। केउ आगे पहुँचे तो केउ पीछे पहुँचे तो, तो हम तो पीछे ही पहुँच गए, का फर्क गिर गया? ऐसे न बाबू, अब तोहर कतो जाए के ना बा। यहीं बैठ के तू खा पिया रहा। कि तोहार बाबू काहे नाहीं देन? हमार बाबू कहत हन ना। गलत सलत काम कैले होबा कुछ। गलत काम थोड़ी कैले रहे। बिना गलत काम कैले तो भगइया न घरे से। कुछो गलत काम ना करे, सही में हम कहत हई। सही कहत है। आखिर में दुई भाई के इनके देहन, हाँ। इन्हें काहे ना देन, कुछ तो वजह होई। हाँ, वजह, कौनो कारण तो होबे करी। वजह हम बता दी कक्का के सामने, कक्का तू सुन ले। हाँ, हाँ, बोला। हमार जौन मेहरारू हो ना, हाँ। जौन पैसा कमाए का बा, हम वहाँ पैसा भेजे ओकरे खाता में। हाँ, हाँ। अब कहे से तोरे मम्मी के देत हई, हाँ। तोरे पापा के देत हई, हाँ। यही ना बात हऊ ना, हम दे देली। हाँ। और जब आवत ही पता चलत है कि उनके खाता में पैसा गयल और केहू के देही ना है, ओन अपने वहाँ का अपने घरे काम करवावत है। अरे बाप रे बाप। बिल्डिंग बनवावत है, बिल्डिंग। तब तो ई गलत कैलिन हो। तब भगाए ना जब का बतावा? तब तो भगइबे करी है। मतलब ये मेहर बसुआ हो गेलन तब। मेहर बसुआ ना आई कक्का। हाँ, तब तू मेहरारू के पैसा देत रहे, उहे अपने बाप मतारी के देहे होता। अपने बाप खाते में ना होता तो आज जिंदा होत ना होत। हमारे पापा के खतवे ना खुला हो, मम्मियों के खाता ना खुला हो। अपने खाता में नहीं होता तब। हमारे खाता रहा वो, ओमा जीरो बैलेंस पे चला तो खत्म हो जाओ। ऐसा ना, अगर मेहरारू खाते में पैसा डलबा, तो घर दुआर से बाहर होबे। हाँ। सही में इतना हम कक्का इतना पैसा भेजे, तू गूगल पे ले मालूम ना? अरे बाप रे बाप। छपा हुआ है। अरे कुल बाप रे। पैसा हमार डांड हो गया, उ ले जाए के वहाँ अपने घरे घर बनवावा। अरे बाप रे बाप। अच्छा, बियाहवा के कैले रहे, बाबू कैले रहे? बियाह के कैले रहे? बियाह तो हमारे एक अगुआ करे रहा, लेकिन फंसाए देहेस। अगुआ कैले रहा, लेकिन बाबू रहल होइए ना बियाहवा बाबू कैले। रहे न। हाँ। बाबू बार बार नौटंकी करते हैं, दहेज ना देता, दहेज ना देता। मतलब बिना दहेज शादी करेगा? साइकिल पाई, साइकिल। टक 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 चलाई रहा, इनका है या। ये साइकिल है, साइकिल है हमारे पास। यही ना कहा। हाँ, ऐसा ना ना, ये जोन बियाह कैले ना, अपने मन से कैले होई। हाँ। कक्का के बता रहे, कक्का कहे ना ठीक है। हाँ, लेकिन हम गलती करे कि उ बड़ी नीक रहा, हम ही फंस गए। अच्छा ना, फंस गए तो हम अब बाबू कमरे लिया गेलो था ना, एक देख लेतन लड़की, एकदम नंबर एक के शादी करा दे। हाँ। का हम साइकिल बैठा के ले गए रहे पिछवारे, पिछवारे देखाए रे कक्का के, हाँ। तो घाज करत रहा, तो कक्का के देखाए, तो कक्का कहता, "ई लड़की सही ना हो।" लेकिन वो टाइम जबरी अपने वो टाइम का भरा कि ऐसे ना हम लड़के थोड़ा मुझे प्यार हो गया ना। जब मना करे लगे, ओकरे बाद कक्का के बात इनकार करे के बाद भी हम शादी करे ही पड़ा हमें। ऐसे ना बाबू। तब आज ही नौबत आयल तहन। हम बाबू के लगे हमरे का करे आया? अब का कही, दुख सुख कहाँ लेके जाई, कक्का के ले आए कोई ना। ना, हमरे कक्का का, बाबू को मूड ठीक ना बा, कक्का के लगे जाए। बाबू कक्का, हम चले जाई घरे। बाबू, चला, चला, तू चला, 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 यहाँ से। खाना वाना खा। चला। अरे जमाना। कक्का, ए कक्का, भाई तो है कक्का। कक्का, क्या खोला? अरे कक्का, खोला, कक्का, खोला। बस। हाँ, खोला, कक्का। अब हमार खाली अंतिम इच्छा हमार पूरा कर दे। अब का करी कक्का, तो अंतिम इच्छा पूरा। अंतिम इच्छा ये बा कि हम भोलेनाथ के दर्शन करा दीजा, बस। अब कक्का हो, पहले तू ना लिखना कहना बा, ओकरे बाद तू दर्शन करी अच्छे से। जेबा में 1 रुपया ना हो, बताओ कैसे तोहे ले चली कक्का? खाली हम भोलेनाथ के दर्शन कराए दे, बस हमार अंतिम इच्छा ये बा। अरे कक्का, तोके भोलेनाथ के ना है, तोके पूरा विश्व के दर्शन कराइब, केदारनाथ, बैजनाथ, सारनाथ, हईनाथ, हऊनाथ, ऊनाथ, पनाथ, वैष्णो देवी कुल घुमाइब। लेकिन कक्का एक बात,